हेलो, हाँ, हाँ, नेटवर्क बहुत बढ़िया आ रहा, बहुत बढ़िया नेटवर्क। रिचार्ज, रिचार्ज करा लेब। अब रोज तो सबको याद करावती हो, रिचार्ज खतम नहीं होते, 10 दिन पहले तो याद करावे लगती हो, तुमरे फोन के रिचार्ज खतम होए वाला है, कृपया रिचार्ज करा लें। तो मालूम है, हाँ, हाँ, करा लेब, रिचार्ज करा लेब। अब अतना ख्याल रखती हो तो रिचार्ज काहे नहीं कराई? हाँ, करवा लेब रिचार्ज। लेकिन हम अबकी सोचे रहन कि फोन करिहो तो बात नहीं करब। काहे? अब हम बताहे दे, फोन किहे हो तो हम बताहे दे। अब बताओ, हमार ख्याल तुम एकदम घर के आदमी तना रखती हो, कंपनी में लागी हो, तो जब रिचार्ज क्या हमका डेली बतौती हो, हमार ख्याल होत है, तो बताओ, अंबानी अपने लड़िका के यार बिहाव किहिन, तो का झूठो नहीं कह सकत रहे कि भैया नेवता है, लड़के के बिहाव कह रहन है, तो आशीर्वाद देहो, आयो, दुई पूरी खा लिहो, नहीं कह सकत रहे का? रिचार्ज बेरिया नहीं भूलत हैं, हमका बताओ। हाँ, तुम्हार बात मानेन भाई, बड़े बड़ुआ ही, हमका सबका काहे छोटन के ढूंढी हैं? बताओ, रिचार्ज तनु महंगा कइ देहो, अब गूगल पे काहे तेरे रिचार्ज करो, 1.5 रुपया ज्यादा कट जात, हम लोग जाने नहीं पाएन। वही बिहाय के इंतजाम पहले तो करे लाग, करोड़न कनेक्शन है और 1.5-1.5 रुपया सब पर बढ़ाइन, कतने करोड़ रुपया इकट्ठा कर लिहिन तुरंते। तब है तो वो 75 करोड़ के डांसर विदेशी, कौन ना है? हाँ, 75-75 करोड़ के डांसर है नाची विदेशी, और कतने करोड़ रुपया खर्च भवा। और सबका दुनिया भरे तो बुलाए कि हाँ, वो अपने गाँव ही ले गए, जामनगर, हुआँ जाम लगाए देहिन सब। लेकिन यो नहीं याद आवा कि भैया जिनका जिनका हम रोज फोन गए थे, हाँ, रिचार्ज करा लो, रिचार्ज करा लो, तो झूठो कह दीन जाए कि भैया अनंत अंबानी की शादी है, सबको आयो भैया, दूध पूरी खाओ। अरे कम से कम 250 करोड़ खर्च किहिन, तो कतने करोड़ के हम खा लीत? अरे हम पहुँचित चाहे न पहुँचित हुआँ, नेवता तो कहना भैया जरूरी है। भाई पहुँचो चाहे न पहुँचो, नेवता कहब जरूरी होते कि नहीं? झूठे मुहते कह देती हूँ, सबते कह देती कि काल के हो रिचार्ज बताओ, और उसके बाद कह दो नेवता है। अरे सब नाई पहुँच पौती, लेकिन खुश तो होती कि भाई रोज विका याद करते रहा रिचार्ज के, आज नेवतो दीन। हाँ, अब का है, अब तो बियाह होए गवा, अब तो नाई पूछियो। करोड़ों रुपया विदेशिन के लिए उड़ा दिहिन, और जितने लोग हम लोग रिचार्ज करे थे, तो ऐसा करो, या एक महीना फ्री और कराओ भाई सबका, और का भाई, बुला लेती। अब रिचार्ज फ्री करें चाहे न करें, वो नाई, नेवता नाई दिहिन, गलती यो किहिन। ऐसे तो बहुत मानत रहे, रात के 12 बजे हो चाहे जे बजे हो, फोन करें, बढ़िया प्यार से बतावें कि रिचार्ज खत्म हो गया, करवा लीजिए। अब नहीं कहिन कि भैया बिहाव है, हम बहुत नाराज हन, यो बताए देहो। आगे कोई फंक्शन करिहें तो भैया नेवता जरूर देहैं, नहीं हम रिचार्ज उचार्ज नहीं करवाई। ठीक, ठीक। बताओ भैया, कंपनी इतना ख्याल रखत है कि रिचार्ज खूब बताई और बिहाव कर दिहिन, करोड़ रुपया खर्च कर दिहिन, नेवता नहीं दिहिन। यह गलत बात है भैया। एक तो 1.5 रुपया बढ़ा दिहिन रिचार्ज पर, जान दो, से तो में दिक्कत है, करोड़ों रुपया खींच दिहिन, बिहाव में उड़वा दिहिन, नचा दिहिन डांसर है, महंगी महंगी 75 करोड़ वाली। और हमका सबका झूठो नहीं कि रसगुल्ला खा लिया, के पूरी खा लियो। बाकी भैया पहचान दे गए, सीतापुर के निर्मल बोल रहे हैं। हम जान गए कि कितना भी पैसा काटत हैं भैया। बिहाय के जस सोचिन हुइहैं, तब है तो 1.5 रुपया बढ़ा दीन और ओबर रुपया खींच दीन।